ये झिंगन, देखिएगा, बहुत मजा आएगा। भैया, 5 किलो दाल दे दे, 2 पैकेट मसाला दे दे, 3 किलो नमक दे दे, जल्दी से तो। 1000 रुपया दे। अरे सारे, पैसा ना रही, ना देबे का? तो चूतिया है का, हम बिना पैसा के लेके आवत हई? अरे भैया, 2 दिन बाद तोके दे देब, तोरी के उधार बाड़ी लइ जाती भैया, कहाँ ले जाई तब? एक काम करा भैया, 2 दिन बाद तोरे घरे में पहुँचाए देब। ना देबे? ना देब। झिंगना, एक चीज याद कइ धै ले सारे, तोर दुकान चला तो तोरे घमंड होई हो साले, किराया के दुकानी पे ही दिमाग में रखे रहे अपने। तो का कही, तुम्हें फ्री में दे दिया हम? ना देबे दे? ना। चला बच्चा, बताई ला, घबरा जिन। हाँ, जो। ए भैया जुगनू। का भैया? तोहरिए के यहाँ हम आए हैं। बतावा। तू मर्दवा झिंगना के रूम दे दे है किराया पे, किराना के दुकान खोले बदे, कोई नौटंकी करे बदे? दुकान खोले बदे देहे बाटी। मर्दवा चार ठे लुहेड़ा रोज उबलाए के सारा हुई दारू पियत हो, नौटंकी करत हो, बिहान के कौनो बात होइ जाई, तू फंसबे, कू फंसी। नौटंकी करत हो, दारू पियत हो। और का मर्दवा? रुका, ई लागे हम जाती अपने दुकानी पे, ओकर सारे रूम खाली कराइब। जा खाली कराओ मर्दवा। हे झिंगन। का मालिक? हमार रूम खाली करा शाम तक। काहे ऐसन कहा था मालिक? तोहार बात व्यवहार ना सही बाटे। को मालिक, अब तो हमार दुकनियो चले लगल, तोहे 1 लाख रुपया डिपॉजिट दे, हर महीना 10,000 रुपया भाड़ा देइला, ओकरे बादो ई करत है। डिपॉजिट और भाड़ा के हमें धमकी मत दा, डिपॉजिट अपन तुरंत ले ला, लेकिन हमार रूम खाली करा। मालिक, ऐसन जिन करा, हम बर्बाद होइ जाब। ओकर हम जिम्मेदार ना बाटी, बर्बाद होबा, कबाद होबा, हमार रूम खाली चाहिए आज। मालिक, तो ऐसन करा, हमें 1 साल के समय दे द्या। 1 साल के ना, हम तोहे 1 दिन की मोहलत देत हई, बिहान शाम तक हमार रूम पूरा खाली चाहिए, नहीं तोहार सामान निकाल कुल हम बाहरे फेंक देब। याद करा हमार बात। ए चाचा। का है रे? हम तोरे घरे जात रहे, कहाँ जात है यार? हमरे घरे का लेवे जात रहे? अरे चाचा, आज बिनैया सोनू आएन हमरे दुकनिया, कुछ उधार मांगे, हम ना दे गए, हमरे मकान मालिकवा के पता न का का चढ़ाए देन, आयल हमार रूमवा खाली करावत हो। रूमवा खाली करावत हो? हाँ चाचा। तो कौनो गलती करे होबे? नहीं चाचा, हम कौनो गलती ना करे, खाली इन्ने हम उधार ना दे बस। और कौनो छिनरपन उनरपन ना करते? नहीं चाचा, कुछ ऐसन कौनो बात ना हो। चल तोरे मकान मालिक से मिली। चला। ए जुगनू। का हो चाचा? को भैया, ई तोहरे रूमे में दुकान कइले है, खाली करे के कहत है यार। चाचा, एकर चाल चलन ना ठीक बाटे। हम हाथ जोड़त है जुगनू, एके हमरे कहे से 1 साल रहाय दे। अगर एकर सारे के रवैया सही रहल तो आगे रखे, नहीं तो गाड़ी पे लात मार भगाए दे। ठीक बाटे चाचा, तोहार बात बाटे त हम खाली ना करावत ही। हे झिंगन। का चाचा? तनी भैया, हमें 5 किलो निरमा दे दे और 2 किलो दाल दे दे, 8 किलो चीनी दे दे, 10 बट्टी साबुन दे दे नहाए वाला। ठीक हो चाचा। ले चाचा अपन समनवा। और झिंगना, मकान मालिक और नान कुछ कहत रहे? नहीं चाचा, जब से तू कह के आया तब से कबो अइबे ना करे। अब उनके हिम्मत ना हो तोके कुछ कहिए, बढ़िया दुकान चलाओ, कुछ कहिए तो बताए। ए चाचा। का है रे? 1500 रुपया भइल, समनवा दे दा। सारा उ हमसे सामान के पैसा लेबे, मकान मालिक कह दे, रूमवा खलिवा गई है। ओ चाचा, जितने तू हमार रूम ना बचाया, ओसे ज्यादा तू हमार रोज रोज आवत है, एक झोला सामान लइ जात है, बतावा ऐसे कैसे चली? ले ले अपन सामान, रूम खाली कर दे।